ई का बा? पेड़ा। केथा क पेड़ा? महुआ का। महुआ का है। तो सब दिमाग चलेगा है, कुसली पेड़ा ई। अरे यार, हाँ, कुसली क्या बस? सारा दिन सोवे इनका कहा, कौनो काम धाम करे के जिन कहा, आरामे चाही हमेशा इनका। का तई मामी? का बाटे? तनी सामान चला, खाना निकाल त खा ली। देखा ता बहारत ही, एक जनी पौड़ी यहाँ, जा उनसे मांग ले। अंदरवा हाँ? हाँ, बाटी सोवत यहाँ, जा जगावा। चला ठीक है, बहार ले फिर हम आवत ही। जा। मामी, मामी हो। का भा? तनी चला खाना निकाल दे तू। कहाँ गई ने कई जनी? वहीं बहारत रही ही। वो झाड़ू ले लेंगे बस, वे बहरबे करिहें, खाना ना दे सकती। अब बहारत रही कहीं जा तू पहुड़ी या निकाल देबू खाना खाए लेत। अब एक काम करके बैठी थी नहीं, उनकी ज्यादा जलन होत है। अच्छा। चला दी खनवा। लेकिन अब जान तू का कहत यहाँ? का कहत रही? कहत रही हरदम पखरिन रहत ही, कौनो काम करे के जिन कहा। ऐसे कही नहीं? हाँ। रुक जा, तो कर खाना कुछ देर में देते, उनसे पहले निपट के आई हम। चला, हाँ, चला, हम चलते हैं। हाँ, चलो। कहो, का कहू तू? का हम कहे है? इनसे कहू पखरी यही हम? ई ना कहे पखरिया, खाना मांगेन हमके, जाओ ना, इस मांग ला पौड़िया, सोवतिया सारा दिन। हाँ, हम सोबे करी थे ना। सोवत रहबे भाऊ का हुआ। बर्तनों के माजी से तू माजू का? कब में तू बर्तनों माज लू, हम देख ना पाए। तो कम देखा देखा काम करी तो जान ला, काम करी ना इतना करी थे। चला रोज सोती रहू, आज गए होबू माज लेबू, हम झाड़ू लगावते ज्यादा है दखनवा का। ये झाड़ूए लगाओ तू और कोनो काम करो तू, कबो रसोइया में जा तू। तू कबो झाड़ू लगावत तू, हम रसोइया में जाई? हाँ, तो हम खाना बनाई तो झाड़ू लगा तो हम झाड़ूए काहे होत है? अच्छा, जा खनवा दे दे, बहुत ज्यादा लड़े जिन उतारू रहा करा हमेशा। तोसे मैं जीव बियाई गे भैया, जान ले। हमहू तोसे उबियाई गए ही। दे दे खाना खा लेंगे करे रे। और तू झगड़ा लगवावे गए रे, तो कहीं नो लड़ी, तो कहे पखरी यही हम। तू जौन बहुत ज्यादा झगड़ा लगावत है ना, अब और खाना पानी तोका ना देबे, नहीं तोका देइहे डेरा जिन। अब हम दे देबे, इनका ले लेंगे, खा लेंगे। जा पे निकाल के खाए ला, मऊ ना देब। झगड़ा लगवावे में बहुत तेज है। तू कब आए गए नहीं ओलरिया? हम तो अबे तनी देर भा आए, का भा? दिमाग हमार इतना खराब हो गया बा ना, कहा जिन कुछ। का भवा? जब देखा तब घरे में किचाइन होत रहत है अपने। अरे तो अबहीं कौन किचाइन होई गे? सत्य माए खाना मांगे। हाँ। हम सारा काम कई जैसे बैठे वैसे ना है ना, हमके जा उनसे मांग लो, बाहर बैठे पखरी बाटी। रुका तो बताई थे वहीं उनके हम। कहो ए। का बाटे? ऐसन होए घरे में? का होता है? का होत का बा? किचाइन तो होती है रोज रोज। काहे गरमात है इतना? अरे गरमाए वाली बात ही होई गई है यार। अरे कौनो बात आराम से बताई दे ना। आराम से बतावे ला होता हूँ ना। का भवा बतउबे? तो आ मेहरारू जाए, हमरे मेहरारू के यार हुआँ बरबराती हैं यार, दुनिया भर से तैसे बोलती हैं। अरे वो बड़ी है, बोल सकत थोड़ थाड़ यार। अरे यार कैसे बोल सकत ही? तू मेहर गुलम्मा हा, तू सहा हियाँ के ऊपर ही बटोरे बैठा। दू दिन करती ना तो का करी, करी ना। हाँ तो करैला है ये वह, समझाए दे, बता देता है उनका। समझाए दे, तू अपने मेहरारू समझाए दे। हाँ ना, जौन दिन उठे बाँस साँस फिर होई गए बेड़ बेड़ जान ले। का हम कमजोर है क्या? चाहे जैसे होबे, समझे? नहीं तो घरे के है भाई, ना तोका बहुत मार देबे जितना अकड़ता है। अरे यार, तू हाथ लगाइ के दिखा दे जौन दिन ना। जा, चिल्ला जिन, जा। दिमाग खराब कर रही हैं हरदम, जब देखा तब गिचिर गिचिर करती रही हैं। का बा हो तोहका? खाना ना पाएबे आज। खाना ना पाया? हाँ। तोरे मामी हरे दीन है का? नाही यार। केथा बिना? वैसे न झगड़ा करे लागी भाई, हमका भूली खनवे दे के। अरे केथा बिना झगड़वा करे लागी हैं? केथा बिना करे लागी का? हम ही लगवाए के आए, मूड खराब हुआ है। केथा बिना तू झगड़ा लगवाए देहा? अब यार खाना ना दी, गुस्सा लगवाउब ना। केथा बिना गुस्सा लगवा दी? जौन खनवा ना पाए यार, तू हमका चला पहले समोसा खवा के आवा। चला। का भवा तोहका? हियाँ का होत है? कुछ ना, समोसा खाए जात रहे। बगियों में कौन समोसा मिलत है? दुकानिया पे जात रहे। हियाँ करत का रही, पहले बतावा। मोबाइल चलावत रहे। मोबाइल चलावत रहे? बगिया के के आई? अब होए जे के होए, हमका का करे क्या है? राम आधार वर्मा। हाँ। उनके हम नात ही। अच्छा। ई हमार बगिया या। अच्छा। ठीक है? तो होते ना, का करे क्या है? अच्छा ठीक है, ते केके बाप हन? चुप रहा यार, अबे बियाह भवे न भा, बाप पहिले बन गए। हम कहत ही दुनिया इलू उलू कइ लेत है, का कहत ही, तू का करता है? यहीं खड़ा रहे भैया। हियाँ खड़ा है? हाँ। ई का बा? पेड़ है। केथा क पेड़ है? महुआ का। महुआ का है। तो सब दिमाग चरेगा है, कुसली पेड़ है ये। अरे यार, हाँ, कुसली क्या बस? कुसली पेड़ है? हाँ। ई बतावा, तू समझे हियाँ मोबाइल से बतलात है। हाँ। केथा से बतलात है, कहत है? मोबाइल से। मोबाइल से तो बतलावे यार। मोबाइल ना, मुँहे से बतलावा जात है। हाँ यार, मुँहे से बतलावा जात बस। अब चल बे, स्टार्ट चल गाड़ी। ना, पहले बात सुना। का हो? तू सब हियाँ नेटे के प्रयोग करता है का? भाई, हम प्रयोग उरयोग ना करते, हमार नेट खतम हो चुका है, अब हमका जाए दे बस, तू चल बे यार। तोरे में 1.5 जीबी बचा है का बे? नहीं, खतम होए वाला है। खतम ना, सारे महुआ पेड़ झुरा जाता है नेटे की वजह से। अगर बगिया मोबाइल नेट चलाया ना, तो जान ला पिछवाड़े फट्टा पर सब ये बता देता है। निकल बे, निकल जल्दी से। सारे नेट चला चला मारे हम। ले सुना, सबूत लेके आए, जो रोज अकड़त रहत है। का सुनी, बतावत है तू? बतावा हो। अरे यार सुने, तोरे दुइ भाई में झगड़ा बहुत होती है। अरे झगड़ा होती है, तू जले पे नमक छिड़के आई गया? जले पे नमक ना छिड़के आई, आई तोके एक राज के बात बतावे। अरे हाँ, ये राज के बात बताए, बता दे, चला तू और झगड़ा लगवावा। चिल्ला जिन, पहले सुन ले जौन बतावत है, ओकरे बाद बोले। जौन तोहार भैनवा है ना, हाँ। उहे चुगली कइ के तोहरे दुइ जने में जौन दरार पैदा करता है। अरे यार, कैसे मान ली? ए, हियाँ आ, हियाँ आ। का भा? का रे, तो झगड़ा लगावत रहे हमरे दुइ जने में? नहीं तो। बतावा हो। लगावत रहेन नहीं, अबे हमका रास्ता मिले रहन, बताए नहीं। का बताए बे तोसी हम? ये कहा कि जौन आटे हम अपने मामी और मामा में जौन है दोनों जने में झगड़ा लगवा दी नहीं। ऐसा कुछ ना कहे यार हम। ओकरे पास सबूत है, ठीक है ना? सबूत वबूत कुछ नहीं। अरे तो भाई ऐसा कंटाप मारब ना। मारा जिन भैने यार। मार ना पउबे हमका, चला। तब तो तू बढ़िन गे बाटू भैने है तो। का बढ़ा ही? लेकिन जौने थाली में खाए था छेद जिन करत रहो मैं, ठीक है ना? सही से रहा। आग में धक जरा सकित है। मारो खाबे अभी ने बहिन, भले भैने है। मार के दिखावा, दम होय तो। एक बात बताई? हाँ। रहइ को हियाँ तो ठीक ठाक से रहा, नहीं बोरिया बिस्तरा बांध के निकर जा घरे अपने। बोरिया लाए ना रे अपने घरे से हम। अरे तो बोरी ना लाए रहत, हियाँ बोरा दइ देब हम भाई, जान ले है। हमरे घरे बोरा बा। बोरा बा। का करे हियाँ रहते बाटे? खाए बिना। खाए बिना तो ढंग से खाना का झगड़ा लगवावत है। खाए बिना दे दे तू कपड़ों की बस बतावा। इतना बड़ा हो गया तो आज सब चीज का ठेका ली नहीं का? और का? कमाए धमाए के ना कहा। तो का कमाई जब तू सब नहीं आता? अरे तो कपड़ा ना पउबे, झगड़ा लगवाए देबे ऐसे। और का? या दू जने यहाँ मोच्छड़। अरे तो सही से बोले ना भाई, जौन गंगाई गाजब ना हो जाबे मनई। गाजत पैरा जा, समझा? अरे तो तू हमरे लिए भाई पैरा है, ये जान ले। उहे में ना गान दी जा का? बहुत ज्यादा बोलता तू दोनों जने। ए, तो ये रहन पता ए रे, ए, पहले हियाँ आते। आवत है, मैं तोसे मिली थे हम। का ओसे मिलबे? अबे ओकर टेटाता हुआ, उहे सच्चाई बताई साइड से, वही टेटाता हुआ। विश्वासघात करे आए उ। अरे विश्वासघात तू कितना बड़ा करे हमरे दू जने के बीचे में, एका नाहीं दिखाता है। का करे ही? हमेशा झगड़ा नहीं लगवावत ही। झगड़ा लगवाए लगवाए तू मजा लेता है, बताओ, घरहिन में झगड़ा लगवाए देता है। झगड़ा ना लगवाए, वो बताए खाना ना खाए, ये भी नहीं बताए बस। एकर मतलब हम झूठ बोलत ही? का तू झूठ बोलती है? जोन तो कहे ना हमका पखरी ही। पखरी नाही, पहुड़े कहीं ही, उहे पखरी पहुड़े एक्के भवा। कैसे एक्के भा? अब उनसे, उनका तो मिलिए तो हम बताउब, टेंशन न लें। तू कहाँ भागा जाता है? हम जात ही यहाँ पे काम करे। आज जाए काम करा, ज्यादा अगर इधर उधर गाँव घूमब्या ना तो कहीं देब भैया, हम बताए देत ही। जाबे न करब। अरे जाबे न कैसे यार, हथवा गोड़वा बांध के बोरी में भर के लइ चला, टेम्पू पे लादा, 10 रुपया देब, किशुनगंज पहुँचाए। अबे जिन भेजा, अबे गेहूं वेहूं कटा ली तो भेजे। हाँ यार, अबे जाया जिन। यार तू सब सही करत है, लेकिन अचानक में न बोला कर, हम बार बार चौंक जाइत है। अरे चौंकावे के तो हमारे काम आ, समझे कि नहीं? कौन मतलब है इस तरह चौंका है? वो ये एकदम धुकधुकाए लागत है। तोहन तो झगड़वा लगवा लगवा तेज इनके वजह कह देना, पहले ऐसे गिदगिदाने से बटुरा रहत रहे। तब ठीक है। तू तो फालतू ना बोले, बता देते ही, मूड़ एक बार सब झर गया है। पहले पूरी बात सुन लो, तब वहाँ जाके गरमात रहा, तो मारे ना छोड़ रहा, ना मार दी तू। का तू हो करता? भैया रे, वीडियो कैसे लगा कमेंट में बताइए। जे नए होइए चैनल सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए। तो भैया वीडियो ये सब रहन है जौन बनाए पावत ही। तो भैया का है ना कि आजकल ई घर घर कैसे कहानी है, ओमा का रहत ना, जैसे दूसर केहू आई के घरे में चुगलखोरी कइ देत है, ओकरे बाद झगड़ा होइ जात है, सब अलग बिलग होइ जात है। तो लेकिन भैया पहले बात समझा करा एक दूसरे से, ओका समझ के ओकरे बादे निर्णय लेवा करा अलग बिलग होइ गया। और का भैया, सबको आपस पहले समझे करें बस, तो फिर ओकर बाद निर्णय ले करें। तो चलते अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, बाय बाय।